अरे हे ललका जिज्जी, हमें तो बड़की जिज्जी के ऊपर है ना बहुत दया आवत बा दादा, बहुते दया आवत बा, काव बताई। अरे हाँ, दया तो हमरो आवत बा बहिनी, लेकिन का करा जाए ना, अगर झगड़ा लड़ाई ना करा जाए ना तो हिस्सो न मिले दादा। अरे बड़की जिज्जी होशियार हैं, अरे झगड़ा लड़ाई कइ के आपन हिस्सा लइ लइहैं, लेकिन अपने सब दादा यस नाही कइ पावा जाए। अरे आपन हिस्सवा लिए खातिर ना कुछ न कुछ तो करही के पड़े। अरे ए बुढ़िया बुढ़ंचा, अरे हमें न देबू हिस्सा का? अरे हमहू के हिस्सा चाही सोना गहना और जेवर मा। और तू सोचत हुआ बिना देहे काम चल जाए ना, तो चलत हई हम पंचायत बटोरब, पंचायत। अरे जाओ मोटकी जाओ, जेका बलावे क होए बलाए लिहू। का करे हियाँ खड़ी होई के टाइम वेस्ट करत यहाँ, जानियो? अब्बे तोर मर्दव आए, कम से कम ऊ तो देखे कि हमार मेहरुआ केतनी कलाकार यह है। और हाँ, जवन ई तू अपने बिटिया कहे म लाग यहाँ ना, एक दिन इतने बड़े गड्ढा म गिरबू ना, तो वहाँ मा से तू निकल ना पउबू, और तोहार राम राम वही गड्ढा म होइ जाए सत्य। अरे हे मोटका भौजी, हमरे अम्मा का ऐसन धमकी ना दियो, जाओ जौन करे क होए कराओ। अरे हे झिनकुआ के माई, झिनकुआ के माई रे। फल भाई, बहुत सही समय पाए हैं। अरे कम से कम झिनकू का पप्पा तो देखे, उनके माई बिटिया लोग कवन करतूत करतिया हैं। अरे हे झिनकू पप्पा, तनी से हरिया आओ तो, बहुत समय से आ गया है। अरे आ गए झिनकू के पप्पा, आ गए। अरे देखो तोरे मोटकी के साथे कवन दुर्दशा करत है तोरे घरे वाले दादा। अरे उ कहतिया ना सुने हैं, सुख मा सब साथी, दुख मा केहू ना रे दादा। अरे हे झिनकू के बप्पा, तू का नीक जान के रे दादा, अपने सबका बांट के कारी कई दिहिन रे ददई। अरे का बताई तुमसे, तू रुपयवा दादा तुअर कमात यहाँ, ललका दक्षिणा का आदमी, डियर डियर कमात रे ददई। वही ताई झिनकू के पप्पा अपने दुई जने का बांट के किनारे कई दिहिन रे ददई। अरे अब तो अँखिया खुली जाए चाही तोहरे झिनकू के पप्पा हा। देख लियो, देख लियो, जौन तू इतना गुमनवा करे रहा अपने माई के ऊपर रे ददई। अरे ए मटका भैंसिया, अरे हमरे बेटौना को अरहान दियत यहाँ। अरे उतना दूर से आए बा, पहले पानी दाना दिया, तब ओकरे आगे ई ढोंग करा नाटक। अरे जाओ दादा, बड़े जने इतना दूर से आए, केहू पानी पूछत ना। जाई हम बड़े जने ताई पनिया ले आई। अरे बड़ा झलहर करे यहाँ ना, जवन का खातिर नन्हे आए हैं, अब इनका पानी दाना पूछे। अरे हे अम्मा, ई सब का होत बा ददई? चार दिन के ताई घर छोड़ के गयन का, और घर मा इतना बवाल होत बा? अरे हे बड़े जने, बड़े जने, लियो पानी तो पी लियो कम से कम। अरे रखे रहो आपन पानी दाना, रखे रहो, ना पीहैं वै। आ हमरे हाथ गोड़ कोढ़ियाए नाय गे बा, बाय हाथ गोड़, हम अपने मर्दे के पानी दाना दे दियब, जानू कि नाय। अरे मोरे बच्चा रे हे, ई जवन तोर मेहररुआ बाय ना, ई रात दिन घर मा करकस मचाए रही रे ददई हे। अब अलग न कई दी एका त का हम एसे मार खाई रे बच्चा हा। और हाँ बच्चा, हमें मारे ताई डंडा उठाए रही, तोरे बहिनियों को मारे ताई डंडा उठाए रही रे ददई। हो देखा, इतनी पखंडई बूढ़ा मिल गई बा हमें। अरे और झूठ बोल लियो, और झूठ बोलो। अरे खूब झूठ बोल के हमरे खिलाफ भर दियो अपने बेटवा का। एक बात लेकिन सोच लियो, ये अइहैं न तोहरे कहे मा, जानो कि ना? अरे हे झिनकू बप्पा, ई जौन एक ठी नगिनिया हो बैठी बाय ना, वही का जाति सब होत बाय, जानो कि ना? अरे हुआ सिखाई सी सब ई बुढ़िया का, तब भय वही जाति झगड़ा भय कचकच भय अलगे होत बाय। हाय बाप रे बाप, अरे माई रे माई, देख रे अम्मा, देख, देख, तोर पतोहिया हमका काव कहती बाय रे ददई। अरे, उनके खिलाफ एक शब्द कहे होइत कहा दादा, हम तो कुछ कहबो नाय करेन, हमरे ऊपर झूठे झूठे इल्जाम लगावत बाय रे। अरे देखो बच्चा, देखो, तोरे महतरिया और बहिनिया तोहरे सामने में कुल कुल करम कहत बाय रे ददई, मटकी घौलरवा। अरे, तो सोच लियो, सोच लियो कि तू ना रहा हुआ बात, कवन कवन करम कुल करम करे बाय हमरे साथे, कवन कवन गत कई देहे बाय रे ददई। अरे अम्मा, हमका ना बताओ, हमें सब पता है कि के काव करत है हमरे घर में, कि काव नाय करत के। ई जवन तोहरे सब करे अहा ना, ई बहुत गलत करे अहा, जानियो कि नाय। अरे घर जोड़त बहुत समय लागत है, बहुत समय, लेकिन तोड़त तोड़त तो रिंचे भर मा टूटी जात है। अब हाँ, जवन तू अपने बिटिया कहे मा हमरे मटकी मेहरारू का अलग कइ देहे अहा ना, एक दिन रोए पछताए तोहरे चुके ना। हाँ, एका कौनो काम अपने घरे नाय रहा, जवन हियाँ बसियरा बांध के बैठी बाय। बस बनवारी, बहुत होइगा। हम तो जानी कुछ तू सोचबा समझबा, लेकिन हमें का पता तू अपने मेहरिये वाली कहा करबा। ई जौन सब रखा बा जंजाल ना, उठाओ हियाँ से भागो। तोहरे दुइ जने परानी के ना हमरे घरे रहे के नाय ना, बस और कुछ नाय। और हाँ, अरे खबरदार, जो हमरे बिटिया के ऊपर अंगुली उठाया, उनके घर द्वार आए, जब तक मन कहे अइहैं, जइहैं, रहिहैं, एक आध दुइ महीना जान्यो। और हाँ, जब तक हम हई, हमार बिटिया वहीं खात पियत ओढ़त पहिनतिया हैं। जब हम अखिया मूंद लियब, जब तोहार राज आइए, तो उनके सब तोहरे खिया कदम ना रखिहैं। अरे हे बड़े जने, जवन गलतिया है ना बड़की जिज्जी का है, इनहीं कहिन हमें ददई बांट के अलग कइ दिया। अरे तुहिन सोच लिया बड़े जने, अब तक हमरे सब जिज्जिन के साथ दियत रहन, लेकिन जब जिज्जी गलत यहाँ है तो गलत यहाँ है। इनहीं जिज्जी की वजह, गलती की वजह से हम अपने बूढ़ा ग्वार होइ गए। देखो, देखो अपने माई के करतूत। अब ई जवन ललकी और दखिनाही है ना, इन्हन गिरगिट हुए, गिरगिट। कैसे रंग बदलिन रिंचे भर मा। ई जवन सड़खड़ मंखड़ा है सब बटोर लिया और लइके चला अब। अब अपने सबका पंचायत बलाए परे, पंचायत। अरे, अपने सबका एको जेवर गहिना दिहिन ना है, और कुल वही अपने बिटिया के दे दिहे हैं। और ई जौन दोनों पतोहिया है, उन्हन का 5-5 किलो के हार गढ़ाए गढ़ाए दे दिया थिन। वह गहनवा मांग लिहन है ना अपन हिस्सवा, वही ताई हमें बांट के एकारी कइ दियती हैं। अरे सुन लियो झिनकू बप्पा, ये कुल आटे। अरे बनवरिया, असली माई उनहीं हुए, उनहीं। जवन वह कहत यहाँ वही सुन्या और जवन कहिहैं वही कर्या। हमरे सबके होई तोहार, जान्यो। अरे हमरे सब झूठ बोली तो झूठे वाली मनई साथे ना रहो तू। जाओ अपने वही सती सावित्री, अपने मटकी मेहरारू साथे रहो। अरे जाइब तो हइये अम्मा, जाइब जरूर। अरे तोहरे सब हमरे मेहररुआ के बहाय दिया, का हमहू बहाय दियब? अरे चल मोटकी, चल हियाँ से। अरे फिर से अपने सब का काथिन कुरिया उरिया कहूँ धई के रहा जे, नून रोटी खावा जे और जिंदगी संगही बितावा जाए। अरे झिनकू का पप्पा, ऐसन कैसन कुरिया मा अपने सब रहा जाए? अरे हम यहीं रहब, यहीं रहब, यहीं लियब, यहीं खाब, यहीं रहबै। हाँ, जब तक बूढ़ा जेवर के तीन कूरा करिहैं ना, तब तक हम हियाँ से घुसकब ना, यहीं चूल्हा बारब, यहीं रहब, यहीं खाब। अच्छा, हम हियाँ चली जाई और तैके जवन गहना वहना बाय, इनके दोनों पतोहिया के हिस्सा मिल जाए, बस ये सोचत बाई बुढ़िया। अरे ए झिनकू पप्पा, तू बौरहा हा, बौरहा, तू शांत मारे सिर्फ खड़ा रहा बस, और कुछ ना। अरे जाए दियो झिनकू क अम्मा, जवन अपने सबके नसीब में रहा दादा तवन मिला, और जवन नाय ना उ ना मिले, और का। अरे नाही झिनकू पप्पा, हम तो पंचायत बलाए के रहब और सब सामान बंटवारा कराए के रहब, चाहे होए जवन। अरे ये अपने मन के बात करत तो गुस्से लागत है, जानियो कि नाय? अरे जितना कहत हई उतना करा, बस ज्यादा तू ओवर ना करा। हियाँ शांत मारे चलती बनो अब बस। काव कहत यहाँ ललका जिज्जी, कहूँ बड़की जिज्जी जेवरवा में सही में हिस्सवा न लइ लिहे। जाए दियो, जवन हुए खोए हुए। अब ज्यादा ना सोचे का है ददई, अब जवन हुए खोए उ तो हुअबई करे। अरे ए बुढ़िया, सुन कान खोल के, जितना हमरे खिया सामान है सब निकाल दियो बस। अरे बूढ़ा, तू अबहीं हमें कहाँ जानत हो? अब हम तहार सब हरकतिया जैसन करत ना, पूरे गौवा में सबसे बताइब, सबसे बताउब, डंका पीट पीट बताउब, देखी तू काव कइ लेत हो।